आय, बाप रे बाप, यहाँ तो केउ देखाते नाई है। भैया, 2 घंटा होइ गए, फुलगेनवा क बगिया में अगोरत अगोरत कहूँ देखाई नाई परत बा। कहूँ अपने मामा अम्मा किहाँ तो नाई चली गए? फगुई पंचमी आए है, नेरान बा, तो के जाने अपने मामा किहाँ चली गए हुए। लेकिन का बताई भैया, यह फगुई पंचमी से हमार जीव एकदम घात होइ गा है। का बताई, बहुत परेशानी बढ़ि गा है। यह त्योहारे में भैया अक्सर कई के फुलगेनवा अपने मामा किहाँ चली जात ही, और जब चली जात ही तो 2 महीना वहीं रहत ही, वहाँ से आवे के नाव नाई लेत ही। लेकिन एक बात बा भैया, बिटियन के चक्कर में ना बहुत नुकसान होत है। एक तो टाइम के नुकसान हुए, एक अपने सामान के नुकसान हुए। अब बताओ भैया बाबू लोग, तोहरे ही लोग, फुलगेना के चक्कर में हम झबिया भर मरचा लाए बड़की अम्मा किहाँ देवे लाए बाटी कि यस कहूँ न कहूँ तो फुलगेना देखाई पड़े, लेकिन नाई देखाई पड़ी। अब ई नुकसाने तो बाय। और कहूँ पकड़ जाओ तो बिहार के छोटू क नाइन हाल हुए। लेकिन एक बात बा बताई थे भैया बाबू लोग, ऐसन स्थिति जब आवे तो बिना डराए, बिना झिझक 112 नंबर पे फोन कर दिया करो। कलुआ, अरे ये कलुआ। का हुआ बड़की अम्मा? कहे, जब तै इतना होशियार हइये है और इतना होशियारी में तोरे कौनो कमी नाई बाय, तब तै झूठे फुलगेनवा के चक्कर में पड़ा रहत है ना, ओका हरदम ओकरे पीछे पड़ा रहत है तै। का करे का अपन सामान बर्बाद करत है, बताओ तनी। कुछू नाई बड़की अम्मा, ओका छेड़त हमें मजा आवत है। उ चिढ़ावत ही, चिढ़त ही तो हम चिढ़ाई थे, हमें बड़ा मजा आवत है। लेकिन बड़की अम्मा, आज कहूँ फुलगेनवा देखाए नाई परिस कि तनी भर ओका चिढ़ाई दिए हम। ओकरे घरा वाले देख लिहिन ना, जान गइन ना, तो घर ही बोलाए तुहें बाली डरिहैं, जानियो। बड़की अम्मा, केहू क बोलाए और केहू क गोहराए तो कल्लू महाराज कहूँ जाए नाई सकते हैं। और तौने अपने घरे केउ बोलाई और कल्लू महाराज चला जाए, ऐसन होए नाई सकत। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन मेरे दिलबर आने वाले हैं। अरे बड़की अम्मा, ई फुलगेनवे हुए, फुलगेनवे का आवाज हुए, कहूँ गावती बाय। हाँ रे, ई तो फुलगेनवे हुए गावती बाय। तो बड़की अम्मा, आपन मरचा तू है पकड़ो और हम चली फुलगेना के लगे। फुलगेना मिली गई, आज गाय बुलावत ही। कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन मेरे कल्लू आने वाले हैं। बिरन भैया आए अनवैया सवनवा में, चली जइबे ननदी। बिरन भैया आए अनवैया सवनवा में, चली जइबे ननदी। हे भाई हे, एक बात सुन ले फुलगेना, हमरे संघरी इतना नाइंसाफी। अबहीं तक तो कहत रही कलियाँ ना बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं, और अभी कुल गाना गावत हो। अरे तो जौन हमरे आई तौने तो गाइब, और कौन गाई? अरे कौनो तड़कता भड़कता लगाओ, जौन दिल और दिमाग में आग लगाई दे एकदम फुलगेना, एकदम तड़कता भड़कता। अरे भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। हे फुलगेना हे, हे सुनो, भैया हुइहैं तोहार हमार सार, जानियो, ई कुल गाना हमरे सामने ना गावा करो। अरे तो जौन हमरे आवत है तौने तो गाई थे। अरे फुलगेना, कौनो रोमांटिक गाना गाओ, ई कुल कवन गाना गावत हो? भैया बाबू लोग, बहुत बेइज्जती भय, घोर अपमान होई के कल्लू महाराज के। अरे लाल चुनरिया वाली को भी घर मेरे भी लाओ, कब तक बैठूं मैं कुआरा, बैंड मेरा बजवाओ। जैसा भी चलता है चक्कर चलाओ, मेरी शादी करवाओ, मेरी शादी करवाओ, मेरी शादी करवाओ, मेरी शादी करवाओ। अरे छछुंदर के सर पे ना भाए चमेली, हाँ गंगू तेली। मैं शक्कर की बोरी, तू है गुड़ की भेली, मैं शक्कर का बोरा, तू है गुड़ की भेली। कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। तोहे भगवती माई लूट के लइके जाए दहिजरू क पुतऊ करठऊ, तुहे कहन घर रखावे कत्ती, हम जाइत है हूड़ करे, अब्बे आइबे, और तू यहाँ आ हो। अरे तुही खियरे आ रहन मम्मी हम। हाँ, ई फुलगेना घरे, बड़की जिज्जी घरे तू हम्मे हियरे आ रहे हो, दहिजरू क पूत करठऊ। तुहे कहे रहन कि घर रखायो, तो यहाँ हम बड़की जिज्जी के यहाँ आहे हूड़ करे कि खेतवा में रहबे कि इनके घरा रहबे। यहाँ करठऊ तू गाना गाय गाय अन्ने फुलगेना के सुनावत हो कि तू हम्मे हियरे आ रहे हो, तुहे फूंक दी जरी जाओ। नाई घरे चले, उठाई डंडवा, अब्बे तुहे अहरी डारब आज हम दहिजरू क पूत। अरे बाप रे, भागो, नाई मार दी आज मम्मी हम्मे बहुत। अरे फुलगेना बहिनी, तुहे ई बहुत परेशान करत बा, का करी? अरे नाई काकी, उ हमें परेशान करत तो हमहू परेशान करे, मोका बड़ा मजा आवत बा, ओहू खूब परेशान हम करी थई।